थक गई है। कौनो उपाय बतावा। अरे बाप रे, या ठेला बाटे, ई ठेलो बैठा चली। चला। हाँ, देखो, देखो, अभी मजा आएगा ना भिड़ू। बैठा, बैठा, ठेला बैठा। सुना बेटवा। हाँ। या फोन लगाए देते ही समधी लगे। जाओ, कहत रहन कि लड़कवा के यहाँ चलाओ है हमरे किहाँ। हाँ। तो उसी जाए के उनसे बोल बतिया ला, उहाँ लड़की देख ला। हाँ, हम जब हाँ, रुका रहा। हेलो। अरे समधी भैया, जय राम, का हाल बा? ठीक है, और सब बढ़िया है। हाँ, तो ठीक है, हम जौन कहत रहे कि कहत रहे लड़कवा के भेज देना। हाँ। लड़कवा हमार जाता है तोहरे हियाँ, एका लड़की देखाई दिया, बोल बतियाई ली, आ तुहू लोग कायदे से बोल बतियाई लिया, हम आए ना पाउब। काहे, तू कहाँ जाता है? हम जाते यार हेलीकॉप्टर देखे। का कबहू देखे नाहीं है का? अरे यार, कबहू देखे नहीं नु, बात नहीं, जाते ही देखे कि हेलीकॉप्टर में कई पहिया होत है। यार, हेलीकॉप्टर में पहिए नहीं होते यार। अरे पहिया नहीं होत मालूम बा, हम जाते ही देख ले पहिया कहाँ लागी ओमे। हेलीकॉप्टर बुक करब ना, हेलीकॉप्टर से हमार बेटौना तोहरे यहाँ दुल्हा बन के आई ना। हेलीकॉप्टर तो उड़ के आई। अरे उड़ के कैसे आई? इतना तोहरे दुआरे पेड़ रुखा है, हेलीकॉप्टर उतरी न पाई। हम जवन है जाते पहिया लगवाए देब, जितना बराती रही सब मिल के हेलीकॉप्टर ठेलही, तो ढनगाए के तोहरे दुआरे लेके ही। हम आए न पाउब, बताए देते ही, लड़का हमार जात बा। ठीक है, भेजा, अच्छा। हाँ, ठीक है, जय राम। ठीक है, जय राम। सुना बेटवा। हाँ बाबू। वह समधी से बात कर लिए, हम जाते हेलीकॉप्टर बुक करे, तोहका हेलीकॉप्टर पे दूल्हा बना के भेजा। ठीक है। लिया चला बा। हाँ। आ जाए के हुआँ कायदे से बोल बतियाया। हाँ, बढ़िया बोल बतियाई लेब, अपन देख लेब। हाँ, जाना। हाँ। रुका रहा तो काम तई से लगाए उगाए दे कुछ, शुभ उभ कह दे, तब ओकर बाद जा। हाँ, सजा उजा तो हाँ, जाइए, ठीक पसंद है। कर लेते हैं। हाँ। हम तो रुका रहा तो कल आई, हम बनाई दे, शुभ उभ कह दे तोरे। हाँ, हम खूब सजा उजा तो जहिया हमका देखते मान पसंद कर ले। पसंद नहीं, शुभ कहू हो तो पसंद तो करबे करी। हाँ। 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 ओकी गाल करा, हाँ। गाल करे रहा। शुभ है, एक ही करा। अब एक ही? हाँ। शुभ विवाह। हाँ, एकदम। जाता देखवारी में अब लड़की देखे तो। हाँ, बढ़िया से रहत तबे तो। रुका, काजर उजर लगाई दे। हाँ, काजर उजर बढ़िया लगा दे, सजा उजाई दे बढ़िया। हाँ। हाँ। केहू के रास्ता में नजर उजर न लगे। कहूँ देखा थान पवन मिली तो मुड़ी उड़ी झुकाए लिया, अच्छा? हाँ, ठीक है, हाँ। झुकाए ले। और हुआँ जाया तो हाँ। केहू से ज्यादा, बहुत ज्यादा जी बोले। काहे ना बोलब? बोले, काम भर के बोले। अच्छा, काम भर। हाँ, अब तोका हुआँ जाए के लड़की पास करे के बा बेटवा। का फेल यह क्या? अरे यार, फेल नहीं न, कुल मिलाए के ओका तोका पसंद करे के बा, तू पसंद कर लेबा तबे बियाह होई ना। तो ठीक बा, पसंद कर लेबे। हाँ, अगर तोका, तू कह देबा हमका पसंद बा, तो तोहार बियाह हम मान, ठीक बा, ठीक पक्का बा। कह देबे। जाए बढ़िया से बोल बतिया के समझ लेबे तब फिर। हाँ, जा बेटवा, फिर जा। चलिए फिर बाबू। हाँ, जा, जा। आशीर्वाद जात है भैया। हाँ, हाँ, जा, जा। ठीक। सुनो बेटाऊ कम्मा। हाँ, का बेटाऊ बाबू? समधिन फोन करे रहे। का कहा है? मेहमान नहीं, अपने बिट्टी के देखा है। अपने बिट्टी के देखे ही? हाँ। ये तो और अच्छी बात है। कुर्सी उर्सी लगा के पानी वानी की व्यवस्था कर ला। चलो ठीक है, हम कुर्सी लगा के सही पानी की व्यवस्था कर देते हैं। हाँ। और बाबू? खुश रहा मेहमान, बैठा। ठीक बा। बेटाऊ कम्मा। हाँ बेटाऊ बाबू, का है? आइ गए मेहमान, पानी लियावा। अच्छा, अच्छा, ले आवा। और सब बढ़िया है? हाँ, बस बढ़िया है। और कोनो दिक्कत नहीं भाई? नहीं, कोनो परेशानी नहीं भाई, बस चला ही आए। ला पानी पिए मेहमान। ठीक बा, ठीक बा। बेटाऊ क अम्मा। हाँ बेटाऊ बाबू। जा बिट्टी के लियाइ के आवा। अच्छा। ए बेटउआ, चल बैठ। देख ला नेमान, ये हमार बिटिया। हाँ, बात तो। ई जान ले, ई बिगर मुँहे क है। मुँहे के बिगर है या मुँह तो बात तो ना। अरे मान ले एकदम सिद्धी गाय जैसे है। कौनो बात ना, सिद्धी गाय हम दागा बछोई समझा। अच्छा, ला बोला बतिया ला जौन बोलत हो नेमान। ठीक बा, ठीक बा। का करा तू? कुछ नहीं करी, सबसे झगड़ा करी थी। सबसे झगड़ा करा तू? हाँ। कुछ पढ़े ओढ़े है? नहीं, नहीं मान, हमार बिट्टी नहीं पढ़े है, हम पास है। कौनो बात नहीं है, पास। हम सोचे रहे नाम लिखावे के, मगर छोटवा रहे, ई हमार नाम नहीं लिखाए। अच्छा, चला कौनो बात नहीं है, हम पास है। खाना वाना बनाए उनाए लेत हू कि नहीं? बनाइत नहीं, खाई थी। तो का खानवा हम ही बनाउब का फिर? सिखउबा तो बनाउब काहे ना। अच्छा नेमान, हमार बिटिया तोका पास या है? हाँ, पास या है, अब हमहू चलत ही। नेमान, हमहू पास या है, हमार बिट्टी नहीं पढ़े है। ठीक बा, ठीक बा। नेमान। हाँ। बिचवा में कबो कौनो दिना घूम जाए। चला ठीक है अम्मा, आओ घूम टहर जाबे। नेमान, हम पास या ही, हमार बिट्टी नहीं पढ़े। ठीक है, ठीक है। मेहमान आ गया का? हाँ, हाँ, अरे, अरे, आ गया। ला, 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 कुर्सी पे बैठा, बैठा। और का हाल चाल है? ठीक बा। जब से तू का कहती गया है ना, हाँ। तोहार हमका बहुत ख्याल लागत। तोहरो बहुत ख्याल हमका आवत रहन, जान ला, काम धंधा करे के मन ही न लागे। ई समझ ले काका, हमसे खाना नहीं खवात रहन तनिक। हमहू जान ला जना कि ऐसा लागत है जना कि एकदम सुस्ती पना है। तोहरे याद के मारे इतना समझ ले कि एकदम ऐसे व्याकुल होइ जात रहे काका, कहाँ पाई तोहका देख ले। तो हमहू सोचत रहे चली देख आई, मतलब कि कैसे हैं कैसे नहीं। तोहरे न याद के मारे हम भागा चला आए। हम बहुत ख्याल रखत रहे, आ ख्याल करी काका कि तू आइ गया काका, हम बहुत खुश होइ गए। हमहू जाना तोहका देख ले बहुत खुश होइ गए। या आखी मोबाइल लिया यही, एका लइ ले। केका बारे? अब तू लइ ले, चाहे तोहार बिटिया लइ ले। हम आहिन के ते हमार बिट्टी का बतलाई? हम ठीक। बतलाब तो। ठीक बा, चाहे जे बतियाए, मर बतिया, तू ज्यादा बतियाऊ, ज्यादा अच्छा लागे। चला ठीक, चला ठीक है काका, हम तोसे 1 घंटा बाद भाई काका बतलावे, पानी उनी लियाई पी ले। पानी उनी रहन लियावे के कहा दी बाबू हन तो मतलब कहाँ गए? सब ठीक ठाक है, तोहरे बाबू घरे कैसे हैं? ठीक है हमरे बाबू। अब कौन चला गए बाजार, अब बिटिया चली गए है घास छीले। अच्छा, घास छीले? हाँ। चला फिर ठीक है, हम चलत है फिर, लेकिन फोन लगाओ। 1 घंटा बाद वही लगावत है। हाँ, हाँ। लगाओ, जान ला बहुत याद है। हाँ ना, लगाओ, लगाओ। ठीक। हाँ, ठीक है। बेटाऊ क अम्मा। हाँ बेटाऊ बाबू। यहाँ आवा। का है हो? घर है पंडित जी के लाए। हाँ। 3 तारीख सब रखाई गई है। हाँ। अब केरी जौन तेरस आई ना। तो? वही में अब केरी लगने में है बियाह। बिटउआ के? हाँ। संदेश जी लाए फोन लगावा जात है। अच्छा, अच्छा, लगाओ। ए, संदीप जी के फोन ही आई है। हाँ, बतिया, बतिया। हेलो। हाँ संदीप जी, प्रणाम। हाल सब ठीक है, घर पंडित जी के लाए। दिन तारीख सब रखाई गई है। अरे अगले महीना में तेरस आई ना, ओहे में लगनिया में है। अच्छा, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, और सब बढ़िया बा। नहीं, नहीं। ठीक है, ठीक है। जय राम, जय राम। संदीप जी ला फोन लगाए रहे, कहे ना, हाँ, ठीक है सब। ये तो बहुत बढ़िया बात है। हाँ। हेलो। हाँ, और का हाल बा? ठीक है। कहाँ है? आ रही खेतवा में भी टहरे घूमे। हाँ। तोहार याद आवत रहा, तो हम दिल लगाई नहीं, गाँव समझ जा रहा है। हमहू के तोहार बहुत याद आवत रहन, तोहरे बिना हमार मन नहीं लागत बा। हमार खुद एक मन लागत भाई, मन कहा भाई चला आई। हाँ, हाँ, चला। बतिया दिया। तोरे मामा के फोन आए रहन। मामा के? हाँ, मामा के तोरे फोन आए रहन, सोचे का का बतला, बड़ा दिन के बाद आए रहन। जा, कोर ओर डाए? हाँ। कोर बाल लिया? अबे नहीं। जा कोर ओर बाल ते का कहा थी? हाँ, तै तोरे मामा से बतलाता है। ठीक है। बड़ा दिन से का कहत ही, हमरो मन लगा रहन कि तोहका देखे बरे का कहत ही। देखा तनिको हमार मन नहीं लगत है, आवा तू। कहाँ से के आई हो रहा? अरे बिट्टी अटे आई रही। अच्छा। हाँ। ठीक है, अब सब ठीक है ना, बाकी है। हाँ, हाँ, अउबे आवा। हाँ यार, तो है ये। ऐसा है ना कि देखा का कहा, बिट्टी उट्टी के चक्कर छोड़ा, का कहत ही, चला हम तू भाग चली। हाँ, चला अब भाग चली दोनों जने। मन तो हमरो नहीं लागत है तोहरे बिना। हेलो। हाँ। जहाँ कहूँ कहा आई, का कहत, पैसा कौड़ी लेके भाग चली। हाँ, पैसा तो कौड़ी ले लो। अम्मा कहाँ कहा क्या भागे के? कुछ नहीं काका, जा कोयर ओर डाल हा, सब कोयर ओर डाल दिया, जा बर्तन उर्तन माज जाओ, जा। ठीक। हाँ, जा। पैसा वैसा लेके आवत है फिर। हाँ, पैसा से ना, दाना वाना सब नहीं है। हाँ। हाँ, बंद करत है मोबाइल हम। ठीक है, ठीक है, कर। वो चला गया है काम करे, बिट्टी चली गई है, वो घास छीले, अब पैसे वैसे भरे नहीं, हम अब हियाँ से का कहत जात ही भाग जाए। चली जल्दी भाग चली। अरे, पैसे तो देखा तो खत्म है। उन्हें देखा ही ना पावे। चला, चला, भाग, चला, चला। कहा थे? पैसे तो सब ले ले है ना? बिट्टी के बियाह है, जितना पैसा रहा, सब ले ले। सब ले है। देख ले। या, देखा। हाँ, पैसा ढेर है। हाँ। तू देखे तो कितना है? नहीं, कौनो देखना क्यों नहीं देखे? नहीं। क्यों देखे? नहीं, नहीं, पैसा, नहीं। पैसा, फिर चली। चल, चली। हाँ। उतरा, उतरा, उतरा। चल, चल। का भा, का भा? ए, चनी, उतर गई। तू ठेला, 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 ठेला। अब हम थक गए, अब हम थक गए। ले, ले, पकड़, पकड़, पकड़। अब तू ले चल, हम ठेली। ले, तू पकड़ा, हम ठेली। हाँ, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ठेला, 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 जे कि देख ना पावे। का भा बेटा, बहुत उदास बैठी है। का बताई बाबू, देखा सकरी उकरी देख, पता नहीं अम्मा, पता नहीं कहाँ चली गई यहाँ। अरे, कहूँ गई होई? कल बात करत रही नहीं, फोन में कहती मामा बोलत यहाँ भागे की बात करत रही। भागे की बात करत रही? हाँ। चल, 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 अरे, चल, चल, हाँ, चल, चला। चल, चल, चला। चल, लिया, चल। ठेले ठेला थक गई है, हमसे ठेला ना कइ जाए, सुन ले। हाँ? हाँ। थक गई है? कौनो उपाय बतावा। अरे बाप रे, या ठेला बाटे, ये ठेलो बैठा चली। चला। हाँ, ठेका, ठेका ने तू आज ये मने भाई पकड़ ले, बहुत भारी मने। बैठा, बैठा, ठेला बैठा। कि भाई देख ले, जल्दी से भाग चला। ठेला जल्दी जल्दी, कौनो पकड़ ले। ठेला दे, ठेला दे, बहुत तेज ठेला। हाँ। चला। का भैया, हाँ। इधर कौनो मेहरारू मन से तू भागत देखा का? हाँ भैया। किधर गए ने? एरे ठेला से लेके जात हैं। चला, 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 चला। इधर का है ना? हाँ, हाँ। चल, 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 भैया, चल। बढ़ जा। बाबू, अगर आज उन मिल गए ना, बत्तीसों दांत तोड़ देबे। मऊ नौ ससुर के मिल गए ना, तो हाथ गोड़ सब तोड़ डालब। उन्हों पूछे रहो के मारा, पचासन बारिश का खा लेना मारा। हाँ, चला बाबू। अरे का भा काका, कहाँ भागा जात कहाँ भागा जाता है? डंडा उंडा ले यार। अरे यार, हमारे मेहरारू को हमारे दमदो सारे भगा ले गया। कहाँ? भगा ले गया? हाँ। केहर लेके गा? चला यार, पकड़ा, चला, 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 चला। वह दिखाता है सारे। कहाँ जाता है? ए, रुक, पकड़, रुक, रुक, रुक। रुक, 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 पकड़, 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 साले का, पकड़। तू कहाँ भगवासी रहू? चल, तो हम घरे बता, चल, चल। चल जल्दी। ला दादा, पकड़ लिया इसे। मारा सारे। मार का? मारा, ए, मारा। मारा ना। अरे, मारा, मारा। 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 मार, मार, मार। ना, ना मारा, हम ना मारा। चला, चला, तहर दे रस्सी, दे रस्सी, दे रस्सी। बांध, ले बांध। बांध सारे का रस्सी। दोनों हाथ जोड़े। वो बांध, वो बांध, वो बांध, वो बांध। खड़ा हो, खड़ा हो। अब इनका बल भे मारा। ई पेड़ में बांधा है। चलो, उठ। बांध, अरे। और लेके भगवा तू समझे। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। भागी जात यहाँ हुआ। अरे हाँ। बस काका, अब जौन तोहका करे को उ कर। लगा फोन। हेलो, हेलो। हाँ। हाँ, समधी। हाँ, समधी। आवा, तोहरे बेटवा के बांधे, आवा, छुड़ाए ले जा। एका बहुत सारे मारा था। आवा। हाँ, आवा। बाबू, हमका बांध के बहुत मारे हैं। का हो समधी? हमारे बेटवा को बांध के काहे मारे था? गरीबन बनावा, बांध के मारे, अगर खोल के मारे तो सार मरिन जाता है। काहे बरे? का करे बा? यार, हमरे मेहरारू को भगाए ले जात रहनी सार। कब है? हाँ बाबू। तोका सारे हम कहे जा कलमी टिकोरा रखाओ, ते सारे बुदबुदावे सीखे ही लावे चला रहा। मारी, तमाचा सार सही हो जाए। बता, बस, अच्छा। इनका नहीं कह सका था, तोका भगाइन के रहा, इन्हन दोनों की शादी बियाह हो जात, हमरे साथ तो भाग ले तू। ई का कहा था यार? अरे यार, ई भागे को नहीं मतलब, हमारे का मतलब तोका सर सामान खरीदे जा, हमरे साथे चल तू, हम तुम कह दू खरीदवाई दे। हाँ, तोका वो लड़का मिला? हाँ। इनका नहीं मार सका था। क्या? ये ना हो, ये ही भाग आए। हम कोनो कमी करे का जो ओकरे संगे भागी चली जात रहू? सारे, पूरा गांव देश में सारे नाक कटा दिए। हाँ? उनके संगे भागी जात रहे, हम एक एक रुपया का तोका जोड़ जोड़ रखे अपने बिट्टे के बियाह पे तो वो लोग भागी जात रहू तू। भाई, यही तो लड़का रहा, एका तो सोचे चाहिए ना। सोचे चाहबे करी, हाँ? तो भैया। मगर इहू सोचे चाही कि ओका देखा या वो अपन देखा। हाँ सर। इस सार दामाद बनत रहा था, तब बुढ़िया के साथ लेके भागा जात सार। लेके भागा जात बा सार। सारे आओ मार सारे का, मार सारे का। हाँ, मार, मार, दो चार बेलना मार सारे का। भाइयों और बहनों, हम आप लोगन से यही चाहबै कि हमरे गांव देश के जितना भी स्त्री पुरुष है, ऐसा काम न करा कि जैसे हमरे संस्कृति पर गलत प्रभाव पड़े। जौन मर्यादा है हमरे संस्कृति को ओका बनाए के रखा, अपने लड़के बच्चा का, अपने पति पत्नी का, सबका ध्यान दा, एक दूसरे से मिलजुल के रहा, कोनो गलत कार्य न करा। धन्यवाद, नमस्कार।